आई गऊ रानी। हला पकड़ पहले, डर लागत है इतना तेज। केस डरात हो रानी? अरे भाई, कौनो देख लेही तब। रानी, एक मीठी मीठी पप्पी दे दे तू। पप्पी बाद में, ये पहले यहाँ से भागा चला भाई, केउ देख ले पकड़ा जा भाई। आवा, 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 आवा। हाँ। का हो, लिया चला, केस भागता है? अरे रानी, तोहे हम कैसे छोड़ सकित है? जब से तोहका बराते में देखे बाटी ना, हमार जवानी एकदम उछाल मारत बाटे। सही में? हाँ, सही, सही। अच्छा, लेकिन हे, हाँ। लिया के चलता तोरे घरे, केउ कुछ बोले त ना? अरे हमरे घरे तोहे के बोले हैं? हमार मेहरारू चली गई ऊपर, आज के बाद तू बनबू हमार मेहरारू। अच्छा। हमरे घरे, हाँ। यानी तोहार सब जमीन जायदाद हमरे नाम हो जाए? तू जमीन जायदाद के बात करत बाटू? हाँ। अगर हमार बस चली ना, और तोहरे नाम हम पूरे दुनिया कइ देई, हम आपन सब कुछ लुटवाई दी तोहरे नाम। केहू बा ना तोहरे घरे में? हमरे घरे में एक बेटवा बाटे, एक बिटिया बाटे। अच्छा। और जान ला, हमरे घरे में तोहे रिच्चो दिक्कत ले वाली बात नहीं। हमार घर बढ़िया से पक्का बना है, हाँ। फ्रिज, कूलर, एसी, सब व्यवस्था है। तू रिच्चो चिंता ना करू, तू हमरे घरे के रानी बन के बैठी रहो, बेडे पे तोहे सारा आइटम मिले खाए भी। अच्छा, हाँ। तब तो हम रानी बन के रहबे। और का, तू रानी बनी रहबू और हमरे दिल में एक गद्दी लगाए बाटी, वही बैठी रहबू हमेशा। तोहे कौनो काम करे के जरूरत नहीं है, हमार बेटवा बिटिया सारा काम करही। वैसे हम काम करे लायक हइयो नहीं, देखता शरीर यहाँ ढंग के बाटे। हाँ, लेकिन तू एकदम बहुत अच्छी लागत हो। कैसे इतना पातर हो, कुछ खात पीत ना है क्या? जानता, अपन फिगर खातिर ना मेंटेन रखे के पड़त है। तबे तो तोहरे खाना पीना में ध्यान दे के पड़त है। तबे तोहरे पीछे पूरा गांव के लौंडा सारे पगलाए रहन। चुप रहा। हाँ। पगला ना पुना हन, बतावत हन लौंडन के। का बताई रानी, मना हमार एकदम पिघल जात बाटे, जैसे बर्फ पिघल जात तोहे देखते ही मन में। अबहिं जिन पिघल, चला, चला घरे। चला। हाँ, पिघल जाता है वहीं। आवा रानी, आवा। आवा, अब बस पहुँचाइन वाला बाटी अपने घरे। का, का, का? का हुआ रे? के आई, तोहर सड़ुआइन का? नहीं सारे, तोर मौसी हैं, अन्हरी चापे बा। सारे हमार मेहरारू है। अबे, एक हफ्ता पहले सुना ना तू मरे वाला है, कैसे बच गया? आज बियाह कइ ली है। हम का करी मरी रे, मरई हमार दुश्मन, तई मर सारे। अबे हम जवान हट्टा कट्टा ही, हम मरबे? अब बुढ़ाई बेला तू बियाह करते है, ऐसे लड़की ने हमरे से एक लायक बा। हटा तू यार, आवा। सारे तुसे जवानी में मजा मारा, हम बुढ़ाई में का हुआ है? ई के है? अरे जानबू ना, हमरे गांव के सबसे बड़ा बहेल्ला है सारी। क्यों रे? कुकुर भा, सारे अच्छा, छुनहरियन की ना सुहात है। सेंट मारे सरवा, एक बियाह दूर से महकत बा। हमार मेहरारू ऐसे महकत बाटे बिना सेंटे के। तै भाग, भाग, भाग। का का जानते हैं? हाँ। तू यहाँ आवा, यहाँ आवा, हाँ, यहाँ आवा। तू यहाँ रहा। और बताओ का हाल बा? हाल चाल जिन पूछे। तू सारे हमरे मेहरारू के छेड़ता, छेड़ता, हाँ? तो काका राजू, जौन है वही तोहार मेहरारू मर गई बा, ओकरे बाद तू गाँव में बेइज्जती करवाउबे? हाँ, ते और का चाहत बाटा? हम बुढ़ाई बेरा अकेले रही, हमार मन ना कहत कुछ करे क्या? लड़कन बच्चा मुँहे लाग करके वही हाल बा, मेहरारू मर गई और कौनो जौन पता था बा ना, लेकिन जौन बियाह कइ जात है लाइक तू। और का ना ले जाए, तोसे का मतलब बा? तोर केस गांड जात बाटे, ते भाग, भाग। इनकर हथवा हथवा बड़ा मुलायम बा और कमर बड़ी पतली बा। हम आऊ तोरे घरे आई, तोरे मेहरारू कैसे गाल वाल टोई चुम्मा ले, त तोहे कैसे लागे? ये तोहार मेहरारू है ना? हाँ, शादी करे बाटी। तो? तो का हो? यार, ये छुए देता ना है। का कर छुए देई? हे, शादी के काम है, तहार काहे फाटत बा? अरे रानी। बूढ़ होए चाहे जवान होए, हमरे लिए जवान है, ठीक बा? जवान है, जा, एक महीने में मर जाइए। इनके जानता हूँ कैंसर बा, कैंसर। तई मर जी सारे, तई मर जी, हम का करी मरी रे, हाँ? जानता हूँ, रड़ुआ हो जाबू, रड़ुआ, ठीक बा, विधवा हो जाबू। नाही, चला तू। चल निकल, निकल, निकल ना फट से। हाँ, पीट दे। लखता सारे भाग। अरे नहीं तो मेहरारू देखी ने बढ़िया। कहो हे बुढ़ऊ। हाँ। तोहार लड़किया है ने? अरे हमार लड़किया ना, गाँव के बहल्ला है सर। कहो। हाँ। कहूँ जमीनिया ऐसे लिखा न ले तब? अरे रानी, उ का लिखाई दे? हियाँ तक हम अपने बेटवा के नाम ना जमीन लिखे। तू कहा थे, अब्बा चली तहसील में तोहरे नाम पूरा जमीन जायदाद कइ देई। नाही, तू चला हमरे नाम करा, तोहार भरोसा बा ना, बुढ़ाई दाएं के हुआ तोहका फुसलिया दे तो तू कइ देबा। अरे रानी, तू जमीन की बात ना करा, अपने दिल पे तहार नाम लिख दिन बाटी, कहा तो सीने चीर के दिखाई। सीना जिन चीरे, हम का अपन जमीन जायदाद लिख दी है। ए, चला घरे, चल, हाँ, चल, चला लिए के। आवा, आवा। आवा रानी, बैठ जा, बैठ जा। देखा, गोड़वा जिन तोड़ लिया, कूदत है बुढ़ाई दाएं। अरे रानी, बुढ़ाई दाएं हमार गोड़वा ना टूटे। ए, तोहे देखते ही मन ना, हमरे मना में भूचाल चले लागत है, भूचाल। हमार मना कूदे लागत है, कूदे लागत है। देखा, हमार घर यही है, कैसन बाटे? इहे घर है? हाँ। अरे बाप रे, कुल टाइल्स वाइल्स लगा बा। टाइल्स लगवाए बाटी, टीवी लगवाए बाटी, एसी, फ्रिज, कूलर, सारी व्यवस्था है। हमरे मरे के बाद ना घर तोहार हो जाए। तो कहाँ तोहका मरे देते इतना जल्दी? अउ का रानी, तू आई बाटू ना, हम मरई वाला रहबे, तब हमें भगवान ना ले जाई, तोर लेके छोड़ के चला जाई। वैसे बुढ़ाए दाएं का कहि सकत है, मर जाता है। बड़ी कुल मस्त जमीन लागत जायदाद बा। हमरे नाम होइ जात है। हाँ, हाँ, का कहत हो? कुछ ना कहते, ई नया बनवाया का? हाँ, नया बनवाए हैं। अच्छा। आज ही बनवाए हैं का? तब बेड ओड नहीं है? अब बेड बा अंदर, डबल बेड है। अच्छा। लेकिन डबल बेड की का जरूरत है? हाँ। हाँ, और का? तोहका ना जरूरत है, बुढ़ाए नहीं, हमका तो अबे शौक बा डबल बेडे के। हाँ, ठीक बाटे, ऑर्डर के मनवा लेबे चार पाँच ठे। तू जितना कहबू उतना। अगर तू कहबू ना, तोहे भी ना हम बड़का ताजमहल बनवा देबे। कहो बाबू, ई के है? सहूर नाई बा, संस्कार ना बा कोनो चीज, गोड़ धर, गोड़ धर। खुश रहा, खुश रहा। के है बाबू? अरे ससुर के नाती, तहार नइकी महतारी है, नइकी माई। नइकी माई? हाँ। अच्छा। बाबू बुढ़ाई गए, तू का करता, तोर कुछ समझ में आवत है? हम जवन करत बाटी, सही करत बाटी, हमरे कुल समझ में आवत बाटे, जानत हो न्याय। कहो तू 18 साल के लड़की लागत हो, 80 साल बुढ़निया शादी कइलू हो। ए, प्यार ना उमर देख के ना होत है, बूढ़ जवान सयान लड़किया जैसी मन कहा ओसी हो जात है। आज के बाद तोहूँ 12 साल का हो, तोहूँ ऐसे कइलू हो। हाँ? देख ले का बोलत है उल्टा सीधा माई ये। जवन बोलत हैं सही बोलत हैं। आज के बाद ये घर के मालकिन ए हिन, तोहन कोनो जरूरत होए, इन्हीं से मांगी। केसे इनसे मांगबे? देखो, घर के मालिक हम से ही। अउ तो ना घरे के हूँ। रहू, लेकिन अब हम माई बन गई, घरे के मालकिन हम सब यही। तोका माई कभौ न कही, हम चाहे जवान होइ जाए। कैसे न कहबू, हाँ? दो मुँह का देब तब कहबू। भैया देखता का करतन बुढ़ाई जाइए। का करतन, अब खुद उनकरे ना समझ में आवत, का करबू और? हाँ, तो नजदीक गाड़ू बियाह शादी करे के उमर हमार से कहे। बुढ़ाई जाए तो बियाह करता हमारे जो है, जो आए, तब अबहीं नहीं बलबलाना हो बियाह करे भी तू। नाही, बतावत हूँ, देखत हूँ, दाढ़ी मोछ आइ गई बाटे, बियाह करे ले नाही भई। आजकल नान नान लड़के को आवत है दाढ़ी मोछ। अरे हाँ, बतावत हूँ है। ऐसे कैसे आई जात? बाबू, एक काम कर, 500 रुपये लाओ, जाते खाद लावे। ए, केथक पैसे रे? खाद लावे। अब पैसे हमरे लगे नाई बाटे। तोर मम्मी मालकिन इनसे मांग ले। दे माई, 500 रुपये दे। करे ना दी करते माई कहे लागे। अब काव कही? हम तो कोनो जिंदगी इनका ना माई कहबै। तो जिन कहबू, भाग इस, भाग, हट। खदिया आए कि नहीं आए? खाद ना आए, खेत कुछ बोइ जाए चाहे ना बोइ जाए, हमसे कोनो मतलब नहीं है। आज के बाद केवल हम अपने रानी की सेवा करब बस। ठीक, यहीं सेवा करा, हमहू जाते घूमब टहरब। जब हक, रानी, तोहें कुछ खाए पिए के कोनो जरूरत हो ना, तुरंत हमसे कहू, हाँ? ठीक बा। तेरा ध्यान किधर है रे, तेरा हीरो इधर है। अरे सारे, ते फिर चला आए हैं? जानते हैं काका, हाँ। तोरे लगे आए हम कुछ काम से। बताओ कौन काम है? तू यार हमको डिस्टर्ब करता बार बार, बाहर जाते तो बाहर आवता है, यहाँ जाते तो बाहर जाते हैं। ओ तेरा ध्यान किधर है रे, तेरा हीरो इधर है। का रे सारे, ते फिर चला आए हैं? काका तोरे लगे एक काम से आए हैं। बताओ कौन काम है? जानते हैं? हाँ। तोका कौनो दिक्कत पड़े, कौनो काम पड़े, रात बिरात दिन दुपहरिया हमका बुला लिया, हम तोरे सेवा में हमेशा खड़ा रहब। ससुर नाती हमरे सेवा में तू हमेशा खड़ा रहबा? हाँ। वही दिन कहे बेटवा, रिस के अच्छा, हाँ, यहाँ सर का होता हमारे बगलिया? इधर चल, इधर चल। तो काका राजू, तू बात नहीं समझता है, जानते हैं? का नहीं समझते ही? देखा, तू पुरनिया मनई होइ गया, रात के दिन तोरे कुछ होइ गया, बीमार होइ गया, तो हम बाटी, हम खड़ा ही तोरे सेवा में, हमेशा तोहर हाथ गोड़ पूरा व्यवस्था एकदम टंच के रहा। वही दिन कहे सारे लकड़ी फाड़ देता, तो कहा बेटा हमरे लगे टाइम नहीं, मैं दूरिये से भागा। आज अरे काका, वो दिन हम बिजी रहे जात रहे, जानते हैं, कुछ लावे गैस भरावे जात रहे, ठीक बा? हाँ, तो जितना बिजी है हम कुल जानत बाटी सारे। हमार बढ़िया मेहरारू देखते ही मन अब पहुँच गया छिन रहा है तू हमरे घरे। अरे काका, तू बिल्कुल टेंशन जिन ला। का टेंशन न ले रानी, तू यही रहा, बताओ तो, यही रहा। अब बताओ कौन काम है, हमसे बताओ। देखा, हम यही कहा आई है, तू पड़ोसी का, अगर पड़ोसी पड़ोसी के कामे नहीं है, सुख दुख में तो के कामे आए? नहीं, हमें पड़ोसी सारे में कोनो जरूरत नहीं है। तू उठा जा, अपन दुआर देखा भाई। समझत ना यार, बाद में तू पछतावा। हमें पछताए दे, तू जा अपन मेहरारू समारा। बरसात के मौसम है, रात बिरात कीड़ा उड़ा काट ले, तो ओकर जौन है डॉक्टर के ले जाए, हाँ? हाँ, तो केथक मारी पक्का घर बनवाए बाटी, हाँ? केथक मारी पक्का घर बनवाए हैं। तू समझत ना यार, आजकल कीड़ा पक्का घरे में आ जात है। कहीं फालतू बकवास करबे कि अपने घरे जाबे? अरे काका, तू समझा कर, बात समझता ना है, जानते हैं। और बताओ, का हाल बा? ठीक बा, भाग, भाग, निकर अपने घरे, निकर। सारे ने के बढ़िया मेहरारू देखबा न किहो गाँव में, और छिर्राई पहुँच जाबा। चली तोहरे मेहरारू चम्मा मांगी तब कैसे लागे रे, हाँ? हाँ? भाग, भाग। जात ही। रानी जानत बाटू? सुना पहिले। हाँ। तोहरे गाँव में कुल छिनरई हन का? अरे बहुत दुष्ट दुष्ट हन। अब बढ़िया मेहरारू देखते ना, सारे पगलाई जात हन। जानत बाटू, ये बहरे सब देखत हन। चला अंदर। चला। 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 और रानिया, अब बैठे, बैठे। ये हमार रूम है, ये हमार खटिया है, ये हम रही थे और सोई थे। खटिया बैठी? और केथा बैठबू भाई, खटिया बैठे। अरे तू तो कहा हमरे बेड पर, ये पट्टा वाली खटिया, तो हम कहन ऐसे तू हमरे नाम को लिख देबा। अरे रानी, हमरे दहेजे में मिली रही। अच्छा, तोरे बूढ़ा करा ली रहे का? बूढ़ा उढ़ा के ना रही, हमरे दहेजे मिली रही। अरे तू बिल्कुल टेंशन ना ला, एक बेड ना, हम दसन बेड बनवाए देबे, बस एक आध महीने रह ले कैसे हो। नाही, हम ना, तू रह सकत है एक महीना, हम नाही। जानता हबे, नई नई शादी भई, बेड चाही कि खटिया पे सोबे हम, बताओ। ठीक बाटे, आज ही संझक जात बाटी, हम बेड के ऑर्डर देत बाटी, बिहान सुबेरे आई जाए बन के। ये बतावा, ये कुल गेहूं चाउर रखे? अरे, ये पूरा गेहूं चाउर है, तहार जितना मन कहे उतना जाओ बेच बेच, बढ़ी बढ़ी सामान खाओ कुल बाजारे में। बेचब ना, पहुँचवा देब घरे अपने। कहाँ पहुँचा देबू? कहाँ? वही बेच ना अब कुल। हाँ, तोहार जवन मन करे, ऊ खाओ ना, ऊ पियो। तोहई ई खटिए पर से उतरे कोनो जरूरत नहीं है। बेटवा बिटिया के बुला लियो, जौन मन कहे तुरंत उन्हें लेके यहीं खटिए पा। अच्छा, यहाँ पूजा घर है? हाँ, थोड़ा हम पूजा पाठ करी थे। हे भगवान, इनका जल्दी जल्दी कुल जमीन जायदाद हमरे नाम कर देता है। अब भगवान जल्दी से आशीर्वाद दा, और चार पांच लड़के एक साथे हों। हाँ, भगवती गाड़ू, एक दर्जन नहीं। अरे, एक दर्जन हो जाई, ज्यादा हो जाई ने, चार पांच ठीक रही। लड़किया बच्चा के चक्कर में जिन पड़ा, जौन तू कह रहा पहले ओका करा, तब हमहू तोहार कहा मानब। जमीनिये तोहरे नाम करे के है ना? तब का? ठीक बाटे, आज ही जात बाटी, वकील साहब से बतलात बाटी, ओकरे बाद जमीन तोहरे नाम करते हैं। ठीक बा, तब तू जितना लड़के कहबा उतना पैदा कर। हाँ, ठीक बा, तू ही बैठी रह, कतौ जाओ जिन, हम जात बाटी, बेड के ऑर्डर दे के आवत हैं। तो जा रस, हम आराम कर ले। हाँ, ठीक है, ठीक। जा। सुनता हूँ हो, आवत हूँ, आओ जल्दी से। तोरे रचको होश चेत बा कि नाई बा? इतना टाइम होइ गया, ना खाना खाया, ना पीना, का जनी कहाँ लुक से घूमत हा, कहाँ गए रहे, हाँ? हमार बात ध्यान सुना। सुनावा। अब्बे एक जगह हम फिर जाता ही। अब्बे तुरंत ही आया, अब्बे एक जगह फिर जाता है, कहाँ जाता, का करी जाता हो? अब देखा, जरूरी काम है, ठीक बा? कौन ऐसन जरूरी काम है जौन तार मेहरारू ना जान सकत, तार धर्म पत्नी ना जान सकत, हम तो जान सकी थी। जब काम हो जाए तब बताओ, जानते हो कि कहावत है, कौनो काम ना जब तक ना हो तब तक कहूँ बतावे के ना चाहिए। चला ठीक है, जा, लेकिन खाना खा ले तब हम लेके आवत ही। अरे भाई, खाना पीना ना खाब, ठीक बा? हमरे भूख पियास कुछ ना लगबा, हमार जरूरी काम जब हो जाए तब हम खाना खाब, ठीक बा? अरे तू ऐसे भिन भिनिया के नैया नाचत रहबा, खाना पीना ना खाबा, कमजोर होबा, कहूँ बेहोश से गिर जाबा ता। अरे रानी, तू टेंशन जिन ले, बिल्कुल ठीक बा, हमका कुछ ना हो, ठीक बा? हाँ, हाँ, ठीक है, चला हम चलते तोरे साथे। अरे तू कहाँ जाबू भैया, तू वहीं कहाँ जाबू? तू परेशान हो जाबू, देखत हूँ हवा चलत बा, बारिश होत बा। तो हम ना जाई सकित? तू चुपचाप ही घरे में बैठी रह, फर्स्ट क्लास मौज मारा, ठीक बा? हम अपन काम निपटाई के टाइम से आ जाब घरे। ठीक है, जा, लेकिन जल्दी से आया। हाँ, ठीक है, ठीक है। और रास्ता में कुछ ले खाए पी ले, हाँ। हाँ, हाँ, जा तू जा। ना बेहोश हो गिर जाबा। अरे भाई, तू अपन ख्याल रखा, ठीक बा? तू जा घरे में। अपने साथ साथ तोरो ख्याल रखे के चाही ना। ठीक है, ठीक है। हाँ। हे, 1 1 किलो कहाँ से बाला ले लेहू तू? ई हमरे जीजा भेजे रहन है। 1 1 किलो के बाला पहने हो, कान कट गिर जाए, ठीक बा? रच के कम हल्का पहने करा। चला ठीक है, तू अपन काम करा, हमसे का मतलब रखा था, हम काने में भाला पहने, झाला पहने, काव पहने है। ठीक बा, जा। हाँ, जात ही। ठीक बा, बाय। सुनता हो, ए, यहाँ बताऊ। ई नदिया गाड़ा का बार बार हमरे पीछे पड़ा बा, आई बा। आवा। का हुआ है? तोसे कुछ जरूरी बात करे के रहा। का बात करे के बा? अपने बुढ़वा के बारे में कुछ जानत हो कि नाहीं? नाही। जनतू नाहीं? अब बुढ़वा के तोरे ना कैंसर भवा, चाहे जब मर जाए, ओकर कौनो दरा पता ना है, ठीक बा? ओसे बियाह के ना तोहर जवानी बर्बाद हो जाए। हे देखा, हमका अड़कावा चमकावा जिन, हम बुढ़वा के बारे में सब जानत हई। अरे हमसे बियाह के ले तोहर ना जवानी एकदम सेट हो जाए, मारब जवानी गर्दा हो जाए एकदम। तू रहत गर्दा उर्दा करे के। अरे तू समझतू ना रानी, जानता हूँ। हमारा नंबर जानता हूँ, जब भी कौनो जरूरत लागे, कुछ भी पड़े, हमरा लगे फोन कर दूला, पकड़ा, पकड़ा, लख सोचा जिन भाई, ला। नहीं, हम पकड़ाए जाबे। अरे ला बतावत हई हम, पकड़ा। बुढ़ऊ देख लेही तब? अरे बुढ़ऊ ना देखी, बुढ़ऊ ना देखात ना है, उनके आँखियों से ना देखात। चलो ठीक बा, ले लेथी। हमसे हैंडसम लवंडा से बियाह करे के चाही, वो बूढ़ ठेल से बियाह के, ओकर जितना अंग बाना सब जर्जर भव, ठीक बा? ओकरे 52 बीमारी बा, कब मर जाए ना, कौनो दरा पता ना बे, ठीक बा? अच्छा। हाँ, जाई के देख ले भाई, हाँ, फोन हाँ, ठीक बा, जा फोन करब जा। हाँ, ठीक बा, ठीक बा। रानी, ए रानी। का? अरे जल्दी आओ, तोहरे लिए बहुत बड़ी खुशखबरी है। कौन खुशखबरी लेके आई यहाँ बहुत बड़ी? अरे बैठे तब तो बतावत बाटी। जानत बाटू, बेड के ऑर्डर दे दिन बाटी और बहुत बड़का बेड है, ओमे इतना बड़ा शीशा लाग है, ओमे तू अपन चेहरा बढ़िया से देखू है। अच्छा। चलो तब हमका मेकअप करे के शीशा मिल जाए, बहुत अच्छी बात बाटे। हाँ, और का? का बताई बुढ़ऊ? का भा? हमार ना आज मूड़ और देह पिरात, पूरा गोड़ वोड़ ना फाटत, मूड़ वोड़। अरे जब नया नया बियाह होत ना, अब पूरा शरीर दर्द करबै करत है। तोहार पूरी देह पिरात बाटे? हाँ। अरे तू रिच्चो चिंता ना करा भाई हम। परचिया, ए मुन्नवा, जल्दी आओ तो, हम सारे कन्नी कहाँ घूमत रहत हैं। का हुआ, किसने टाइप फाड़ता बतावा? अरे कह रहा, सहूर अहुर बा कि नहीं यहाँ? तोहरे महतारी के पूरा शरीर पिरियात बाटे, इनसे तोहरा काम करवावत ही। ओए, कवन काम करेन? जब से आहिन ना बैठी हैं, खटिया ना छोड़ेन, खाई थरिया ना छुए हैं। हाँ, कुछ भी हो, कोनो काम करे हो चाहो ना, चल इनकर मोड़ मीज, एक मिली गोड़ मीज। गोड़ मीजी? हाँ, और का? केकर? अपने महतारी के, और केकर? मीज। ठीक बा, मीजत है। अब तो का लखा था वहाँ, चूसू ही उनकी नहीं है, मूड़ मीज। हम ना मीजब बाबू, ना मीजब। एक के था भी ना मीजबी है। अरे ना मीजब। ना मीजबू तो ना, मैं ये जो मुड़वा में बरोबर ना टोन्ना मारे दिए भाई। देखा बाबू, फालतू जिन बोला, बताइ देता, इनका ना अपन माई माने है, ना इनकर गोड़ हाथ मीजब। माई माना चाहो जिन माना, लेकिन हाथ गोड़ मीजे एक परे बस। ना मीजब। ना मीजबू? हे, कैसे ना मीजबू? केस कैसे ना मीजब? देखा, हमरे घरे से तू चली जाओ, बताइ देते ही। का करे चली जाए? का करे? अरे! मीजबी कि नहीं? अरे, काहे बहुत बोलत है। मीजबी कि नहीं ते? मीज मूड़। अरे ना मीजब बाबू। ना मीजबू? ना। दे धरा पोखन फिर से। नाही बाबू, मीजत है, बड़की माई न पोरी बनी है। हे, ऐसे मीज जात है? हाँ, मीजत है। आराम, आराम मीजा। कायदे से मीज प्यार से। देखता गटइये मत देख दाबत है। अरे, हन कौनो भरोसा नहीं, हम तोहे मारे के लखे बाटीन। बाबू, हथवा सरक गवा है। हथवा सरक के ना, आपके हमार हथवा सरक के ना, सीधे पहुँचे भगवान के लगे। ठीक बाटे, मीजत ही। रानी, तू कौनो चिंता ना करू, और कौनो काम पड़े ना, इन्हन बुलाई ले बकरा। हाँ, हमसे नौकर हबे करी इनकर। मीज। का भा स्वामी, केस टेंशन में बैठा हा, मूड़े प हाथ धइके, काम भवा नाई का? अरे काम नाई भा तबे टेंशन में बाटी। ऐसन कौन काम है जौन तोहार होते ही ना बाटे? अरे भाई, बहुत कोशिश के, बहुत कोशिश के, पूरा जीव जान लगाइ दे, लेकिन काम नाई भे। छिनारी काम के चक्कर में ना सीधे से खाता हा, ना पियत हा, ना मेहरारू के रचको टाइम दे पावत हा, भागत हा काम बरे। अच्छा, कौनो पैसा वैसा वाला काम है क्या? जब तक काम न हो जाए ना, ना खाब ना पियब, ठीक बा, हमार भूख पियास कुल मरी गई बे। कुल मर गई है? हाँ। अच्छा, एक दिन हमें लिया चला सथवा, कहीं जान हो जाए तोहर कमवा। अरे तोहरे गैस ना बिल्कुल ना होए, अगर होवइयो तबो ना होए। तू कह जान कुल अच्छा ना हो, हम तोहार किस्मत वाली होई, लिया चला साथे, होई जाए फटाक से काम। अरे भगवान, काहे नाहीं समझत हूँ, मेहरारू गए प और काम बिगड़ जाए हुआ। मेहरारू गए प काम बिगड़ जाए? और का? देखा, अगर ओस कौनो बात रहत है तो मेहरारू गए काम बन जात है, कुछ और तोहार होए तो हमका नाहीं पता बाटे। देखा, फालतू बकवास जिन करा, ठीक है? जाते एक बार ना और कोशिश करब और ट्राई करब, अब की बार पूरा जीव जान लगा देब, लेकिन काम कई के आउब। हाँ, अब की बार चाहे जौन हो जाए, काम पूरा कई के आया, ठीक है? ठीक। और दोबारा तोहे घर से बाहर जाए के नाहीं ना। ठीक बा, एकदम काम निपटाई ले, हाँ। ठीक है, एकदम काम खतम करके निपटा के तब आउब। ठीक है, दुइ कवर खाना खाई ले। अरे कुछ न खाओ रानी, जानता हूँ हमार बिल्कुल खाए के मने नहीं कहत बा, खाना को लखे के मने नहीं कहत है। अरे तू देखा, एक दिन में कितना कमजोर कमजोर महसूस होता है, खा लेना दुइ कवर। चाहे कमजोर हो जाए, चाहे मर जाए, जब अपन काम कर ले तबे खाना खाब। चला ठीक है, लेकिन भगवान से हम प्रार्थना करते ही है, भगवान, हे देवी मैया, हमरे मनसेधू क जौन काम होई जल्दी से पूरा हो जाए। एह सावन में हमरे मनसेधू क काम पूरा हो जाए तो हम आउब 1 किलो लड्डू चढ़ाउब। ठीक है, तू जा घरे में बा। हाँ, ठीक है। ठीक है, हम जाते हैं। हाँ। चली मोबाइलियो देखी कहाँ बा, आवा दिन लड़कवा नंबरवा देहे रहा, लगाए ना रही, लगाई पहले। मोबाइल यहीं दरिए बा, हेरत है, वहीं छिनारी गई। नंबरवा डायल के रहे, खाली लगाए ना रही, लगा देते ही। सोचे कागज में लिखा, कहूँ पढ़ ले ओढ़ ले। लागत बा फोनवा। हेलो। हेलो। के बोलत है? अरे चिन्हत नाहीं है, इतना जल्दी बिसर गया? अच्छा, अच्छा, जो नंबरवा दे करे का? हाँ, हम ही बोलते ही। अरे रानी, हम कब से इंतजार करत रहे, कब तू फोन करा, बड़ी लेट फोन किहू। तो का करी, जब टाइम मिले, यहाँ लड़का बच्चा इनकर दो ठे, एक ही बिटिया, एक ही बेटवा बा, घेरे रहत हैं, देखी महतारी कुछ करत नाहीं ना, हमेशा परधी पड़ा रहत हैं उन्हन। अच्छा, ई बतावा, हमरे बारे में कुछ सोचू, का ख्याल बा तोहार? का सोचत है तोहरे बारे में? अबे कुछ ना सोचे है, बतावा। अब हमार बात ध्यान से सुन ले, ठीक बा? हाँ। अब बुढ़वा ज्यादा दिन जिए ना, ठीक बा? उ मर जाए, ठीक बा? आए, ऐसे काहे कहता हमरे मनसेधू के? अरे बुढ़वा कैंसर है, ठीक बा? दाएं गरा हॉस्पिटल में भर्ती रहा, कहाँ ओकर आधा ना पेटवा फाड़े के परे बिचवा में से। कैंसर बा? हाँ, वो मर जाए तो फिर तू कहाँ जाबू? तू हो जाबू विधवा, ठीक बा? तोका हम बार बार समझावत है, तू हमसे प्यार कैले, हमरे साथे भाग चला, ठीक है? तार बियाह नाहीं भा बा? अरे रानी, तू टेंशन जिन ला, तोका हम खुश रखब, बस एका कुल जिन पूछा, हमार बियाह भा बा कि नाहीं भा बा। चल ठीक बा, जब कहा तहा चलत है, लेकिन कहाँ मिलबा? अरे आवा ही, तोरे पिछवाड़े में बाटी, जहाँ तो जौन आमक पेड़ ना आवे, यहीं तोहरे में इंतजार करत ही। तुरंत आवा, तोका भगा के ले चली। चलो ठीक बा, हम आवत है कुल लेके। हाँ, हाँ, तुरंत आवा, यार वार देखू, केनो रहने, तुरंत भाग जाऊ। ठीक बा, ठीक बा, आवत ही, रखत ही। हाँ। चलत ही, अब जात ही भाग के, इनकर बुढ़ऊ कुल जमीन जायदाद कुल लिखाइन ले, बरवा सरवा बाहन ले, और देख ले केउ देखात नाहीं, उसे जमीन उमीन कुल लिखाइन ले है, गहना गुरिया। चलत ही, अब नया नया लौंडा पटाइ ले है, बुढ़ऊ कुल जमीन जायदाद लिखाइन ले बाटी। पहिले देखी काव काव बा, भाग जाए, सुनत ही बुढ़ऊ कैंसर बाटे। बिहान ही मर मुर जाए, उनका दू ठे लड़कियां हन, मनही जनी हइये नाहीं, यहीं भरी जवानी हम यहीं लइके रह जाबे। राँड़ बन के ही टहरब नई उमर में। नया नया लौंडा पटाइ ले, ले भाग जाथे। एमे कुल पैसा वैसा पर्स में धरे, एमे का बा? अरे कुल गहना वहना वहीं में बाटे। जौन एकई बुढ़िया रही बुढ़वा के, ओकर मजे गहना होना रहा। खूब जमीनो जायदाद रहा, कुल लिखाइ ले, अब जात है लिया हम। एक ही लड़किया पटाइ ले ही। हे देखी केउ देखात नाहीं बाटे, मुँहा उहाँ तोप लेने चीन जाही। दू ठे बुढ़ऊ पैदा करे हैं, बिटिये बेटा उन्हन त और परधी पड़ा रहत हैं। अब यही मौका बा, अच्छा निकल जाए, अब केउ देखात उखात नाहीं। आई गऊ रानी। हला पकड़ पहले, डर लागत है इतना तेज। केस डरात हो रानी? अरे भाई, कौनो देख लेही तब। रानी, एक मीठी मीठी पप्पी दे दे तू। पप्पी बाद में लिया, पहले यहाँ से भागा चला भाई, केउ देख ले पकड़ा जा भाई। आवा, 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 आवा। हाँ। सरवा बहुत थकाई लग बा। रानी, एक लोटा पानी लेके आओ तो। पूरा देह पिरियात बाटे एकदम। अरे रानी, सुनत नाहीं बाटू, पानी लेके आओ तो। लागत सोई गइन का? ए भगवान, हमार रानी हमरे घरे में नाहीं बाटिन, कहाँ गइन? प्रचिया मुन्नवा, कहाँ बाटे? जल्दी आओ तुरंत सारे। का बा, किसना टाइप फरता बतावा? अरे अपने महतारी के देखिए, कहाँ बाटिन? घरे में नाहीं बाटिन। अरे हम का जानी कहाँ गइन महतारी, महतारी मर जात ज्यादा ठीक रहे। अरे हमें लागत बाटे तोन्ने कौनो उल्टा सीधा का बोले में तबे गई होए उ। कहाँ गई होए? तू जाना अपनो, दोनों जने जानत जा, हमसे से कौनो मतलब नाहीं, ठीक बा? रानी, हमें छोड़ के कहाँ चली गऊ तू रानी? भले, भले और कुआँ लड़की से बियाह करे, बहुत उतलान रहा ना बियाह करे, बुढ़ाई दे बियाह करे, पूरा घर जमीन ओकरे नामे कई देहा, बिहान पुलिस लियाई का अपने से घर से भगाई देत, कहाँ रहबा? चला रोडे भीख मांगा जाए और का खाई जाए। हम भीख कतई ना मांगब, बताए देत है, समझा बाबू, पूरा बहुत ज्यादा तोर जवानी बल बनान रही ही। का करी, जवानी के नशा में हम पगलाइ गए रहे, कौने लड़की से बियाह कइले, हम लुट गए, बर्बाद हो गए। जा और कौनो मेहरारू से बियाह कइले, जा और कौनो लड़की से बियाह कइले। हमें लागत बाटे, उहे सरवा लाइक भगा बाटे। अब जब से देखे रहा हमें मेहरारू, तब से आई अच्छी न रात रहा सरवा, हे भगवान। के बाबू के? लंबुआ सरवा। भले लिया। वाह, रोवा यार, हमरो से एक जिंदगी बर्बाद कर दीने हैं, पूरा जर जमीन ओकरे नाम कई के। रानी, तू हमें छोड़ कहाँ चली गऊ रानी? रानी, जल्दी आवा। केस खींचे जाता है, गिरा देता है, तो लुगो सुगो कुल खुल जाता है, केउ देख ले रहे हैं त। केकर फोन आवत बा? फोन केकर आवत देखी, लागत है हूँ सावत का फोन में। अरे मोबाइल वोबाइल स्विच ऑफ कर जानता हूँ, तू टेंशन जिन, हम बाटी यहाँ। ठीक बा, लेकिन सुना पहिले, तू दो दो तीन तीन दिन घर हुआ यहाँ लपर लपर कई के, और बूढ़ो तोका चीन्हे बाटे, पकड़ लेता बाई के। अरे तू रानी डरा जिन, हम शेर है शेर, हमार केहू कुछ ना कह पाए। शेर ना कुल भाई, केहू डांट दे मुँह देबा चड्ढी में बतावत, हाँ, शेर है, हाँ। आवा। रानी आवा। बैठे रानी। कहो। हाँ। ये तोहार घर है? हाँ, यही हमार घर है। आय मोरे मम्मी, मड़ई कुड़ी हम तो। अरे रानी, तू टेंशन जिन, हमार बिल्डिंग में पिछवा ठीक बा, बड़का महलवा जौन चार तल्ला का है। अच्छा, महलो बनवाए है, यानी पाही बनवाए है ना? हाँ, हाँ। अच्छा। तू बिल्कुल टेंशन जिन, तोरे लिए ना एकदम टाइल्स, मार्बल, पत्थर सब बैठवा एकदम फिट के है बाटी। तब भाई, तू इतना नहीं कहा तो चली हुआ तोहरे साथे। और का, तू निक बाटू। सही में? हाँ, तबे तोका एक बार में दिल अपन दे दे। अच्छा। कहाँ बाटू, आवा हो, सुनता हूँ। केका बुलावत है? आबू जल्दी से, आओ जल्दी। केका बुलावत है यार? चुप रह बे, देख लेबू। ये के ही? जवन तोसी नाई कहत रहे, हमार कमवा नाई होत बा ना, आज हमार कमवा होइ गया। इनका ना हम 4 दिन से आज पटावत रहे, आज फाइनली पटाई ले, इनसे बियाह कइले है। हे भगवान, ये तू का कइले? अपने मेहरारू के रहत पे दूसर मेहरारू लेके तू चला आया, तोरे रोज को शर्म लाज नाई लगा, हाँ? अरे रानी, तू टेंशन जिन ला, जहाँ ये रहिए, वहीं तू रहबू, ठीक बा? एक घरे में। देखा, एक छत के नीचे तू मेहरारू नाई रह सकते, समझे कि ना? तू तो हमार जिंदगी ये बर्बाद कर दिया। हम तो सोचे कोनो नौकरी चाकरी की बात करता, हम तो भगवान से दुआ कइले कि बड़का डीजे साउंड जिन बजावा, भों भों जिन करा, अब हम मार के निकाल देब, ठीक बा? अगर तोका इंगे ना रहे को इनके साथे, तो चली जा, इनका हम अकेले लेके रहब। ऐसे कैसे कहत हा स्वामी, हम तोहार अर्धांगिनी है, तोरे साथे सात फेरा ले बाटी, इनका भगाए के लेके आइया, तोका इनकर मोह माया ज्यादा होई गया है, पहले मेहरारू के मोह माया ना तो है। यही खातिर तोहरे बियाह में बड़का डबल बेड ले रहे, ठीक बा? जइए दुई मेहरारू और हमका सोए में दिक्कत ना होए। यार तू यहाँ रे बीचे में हम। मतलब तू पहले सोच के रखे रहा कि हम दुई बियाह करब? और का? हैं? भतार गाड़ो, तोरे लाज शरम नाई लाग? हमरे मनसेधू के जगह पे आई गई या हमार मूंग दलतिया। अब बोला जिन भाई, बोला जिन। रानी, टेंशन जिन ला तू। ठीक बा? टेंशन ना ले, उ भतार गाड़ो कहते नु, निमार भतार हैं तो नौक ते हन काहे करियो थे भतार गाड़ो। अरे तोरे लाज शरम नाई लाग रे, मुझौसी कुकुरिया, हाँ? नाही, नाही लाग, तोरे लाग का? हमरे लाग, हम तो अपने भतारे के ऊपर आई ना, तै कौन भतारे के ऊपर आई, तो भाग के चली आ दूसरे भतारे के ऊपर। नाही, हम नाही जानत रहे ना, हमार भतार होइ गए हैं। भगवान तोका कबो सुखी ना रखे, तू कबो सुखी ना रहबू, जान लू, हमेशा तरसत रहबू प्यार पावे के लिए। सुखी ना रखबा हमका? तू टेंशन जिन ले, तोहन के ज्यादा प्यार करब, ठीक बा? हाथ हटावा, हाथ जिन छुआवा, इधर आवा तू। कहो हे, काऊ कहा तनी देखत है, भतार गाड़ू करके आवत है। देखता भतार गाड़ू करके आवत है। तू हमर मनसेधू छोड़े, मार मनसेधू। नाही, हमार मनसेधू है। हम कहा दे छोड़ा। नाही, हमार है। रुक जा भाई, रुक जा, हम ना दुनहु जने के मनसेधू, हम सबके मनसेधू है। हम केहू के पर्सनल ना है, ठीक बा? हम सबके पूरे गाँव के मनसेधू है। अगर पूरा गाँव के? मतलब तोहरो है ना के? हाँ, तो हमारे इनका रहा ना, कस पूरा गाँव को बतावत है। एक काम करा, लड़ाई झगड़ा करत जाबू, बात जाए बाहर, होए बदनामी। चला दुनहु जनी घरे में, आवा। अगर तार खुशी पराई मेहरारू में बना तो ठीक है, मेहरारू के लेके रहा, हम ना रहब तोरे साथे। अरे रानी, टेंशन जिन ला, आवा चला घरे में। कहाँ की रानी, कैसे रानी?